भैया नमस्कार, हमार नाव है मोटका जिज्जी। जानत हा, कौनो बतावे के जरूरत ही नाही है, विख्यात है। लेकिन आज के कॉमेडी वीडियो बहुत धमाकेदार है और बना रहा जाए, ठीक है ना, वीडियो मा। तो आज आपके मोटका जिज्जी जौन यहाँ रचावत यहाँ दूसर शादी, तो वीडियो ना जब सब कुछ बताए देबे तो मजा किरकिरा होइ जाए। तो वीडियो में बना रह जाए और देखत जाए कि आज जौन है हमरे बनवारी के ऊपर कैसन विपत फाट पड़ती है। यहर वहर बहुत मुँह मारत है ना, तो वह हम सोचन कि जौन है हमहू मुँह मारी, ठीक है ना। का हो जानू, कहाँ रहा इतना दिन? बड़े दिन बाद आज आया है। इतना दिन तू लगा रहा, कहिया से तोहार आशा हम लखत रहे ना। हमार अखिया निहारत निहारत पनिया झुराए गा अखिया के। अरे, ऐसे कौनो बात नाही न हो जाने मन, कहूँ ना, लेकिन जनतिन यहाँ सऊदिया चला गए रहन तो तुहका धीरज बंधावत रहन कि 2-4 साल रुका, 2-4 साल रुका, आउब तो तुहसे शादी रचाउब। आखिरकार उ दिन आए गा ना, देख लिया, हम कहे रहन शादी करे तो शादी करेन तुहसे। मुझे तुमसे है कितने गिले, मुझे तुमसे है कितने गिले, क्यों इतने दिन बाद मिले? बोलो इतने दिन क्या किया, बोलो इतने दिन क्या किया? ओ, तेरा नाम लिया, तुझे याद किया। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रूठ जाएंगे हम जो तो हाथ मलोगे। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम भी रूठ जाएंगे तो हाथ मलोगे। तुम भी धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो। ओ मेरी दिल की रानी कब आएगी तू, आई रूप मस्तानी कब आएगी तू? मेरी दिल की रानी कब आएगी तू, आई रूप मस्तानी कब आएगी तू? बीत जाए जिंदगानी कब आएगी तू? चली आ, चली आ, ओ प्यार की गलियां, ओ प्यार की गलियां, बाहों की कलियां, सब रंग रलियां पूछ रही हैं, गीत पनघट पे कब गाएगी तू? मेरे सपनों की रानी कब आएगी तू? हो मेरे सपनों की रानी कब आएगी तू? बीत जाए जिंदगानी कब आएगी तू? चली आ, चली आ। अरे वाह जाने मन वाह, इतना हमें मोहात है, हमें बिना नाय रह पउत्या है, हम तो जनते ही नाय रहन है। वाह भाई वाह, वाह वाह, माने के परे। जान गएन भाई, तू अपने बात पे एकदम खरा उतरा है। चला ठीक है, हमार तोहार शादी आज होइ गए संपन्न। जाना, हमरे घरे में ऐसा ही तो जौन है, अहे ना हमरे बनवारी, वे कहूँ के निखरा आहे, रोज चौराहे बाजिन करा थे। चला तुम्हें वही पीछे वाले कमरा में कह दी, वहीं बंद रहे, वहीं तुमका खाना पानी सब कुछ दे देबे, ठीक है ना, टाइम टाइम पर। जब रात के हमारे बनवारी सोए हुए जइहें, तब फिर जौन है चुप्पे से हम अउबे केवाड़ी खोल के। ई बतावा जाने मन, कै दिन हम जेल खानी जौन है कमरा में बंद रहबे आए, और कै दिन तू चुप्पे चुप्पे अउबी? ऐसे अच्छा ना हुए उनका बताए दिया, नाही तो चला अपने सब कहूँ होटल वोटल पे ले लीन जाए कमरा, हुआँ रहा जाए, कहूँ बहिरे वहिरे भाड़े पे ले लीन जाए, वहीं रहा जाए। धीरे धीरे जौन है कमाए उमाए के हम बनवाए लेबे। सऊदिया से हम इतना कमान है ना, अब की जो लौटब तो जान लिया कि घरेन पे गिरब, अब की घर बनवाए के छोड़ब। तू चिंता ना करा हमार अनारकली, तोहरी ताए हमार जान हाजिर है, जान। जान ना ससुरऊ नहीं के तोहार हम कुर्बान कर दिया, कुर्बान। इनकई देखा, तू के हुआ ससुर का नाती दहिजरा क पूत? इनकई देखा, ई आँख देखा भैया गल्ला है, सब सुन लेहन हम, सब सुन लेहन। जवन ई प्यार के इजहार हुआ था ना हमरे मोटकी के साथे, सब सुन लेहन। ई सब फेक आईडी बनाए बनाए ऑनलाइन जौन प्यार भा बाय, तब्बे हम कही भतार काटी कैसे मोबाइल से जुड़ी रहत, कैसे जुड़ी रहत, दिन के दिन बतियात है, आय? मने इहे कुल करत रहू, आय तू? भतार गाड़ो नहीं के। खबरदार झिनकनुआ बप्पा, जो एक शब्द बोल देहा हमरे बॉयफ्रेंड का, तो हम शादी रचाए है, शादी। हमार ये पति हुए। अहो, देखत हा ना, हम दुद्दुई जयमाल पहिने है, हम कोर्ट मैरिज कइले हन। एक तो कोर्ट मैरिज हमार शादी कराई, एक हम मंदिर में शादी के हन, अपने मन मर्जी से शादी के है। तो ये हमरे ये पति पे तोहार कौनो अधिकार ना है ना, ठीक है ना? और जबान संभार के बात कहा, नहीं जान लिहा हमसे बुरा केहू हुए ना। काहे के हम जबान संभार के बात करी आय? और तोर हिम्मत कैसे रे, तोर हिम्मत कैसे मोटकी, त शादी किहिस और हमरे घरे में आइस नहीं आय? तोर हम गोड़ काट लेब, जो तू शादी कर ले है ना, तो तू हियाँ से चलता बनाब, ठीक है ना? तोहर यही तरे में भलाई है, जो तुहें अपने मनसेधू के दहरा फिकिर नाही ना, तोहरे बेटवा, बिटिया, पतोह, दमाद, और बतावा तू ये उमर में जौन है तू इश्कबाज लड़ावती है, ये उमर में लौंडिया बनती है, 16 साल के छोकरी बनती है। वाह रे जमाना वाह। फुरे सब कहत मेहररुअन के ऊपर कब्बो विश्वास ना करे के चाहिए। अगर उनके नकुना ना हुए ना तो वे मैला खाए ले, मैला। बनवारी जी, जरा इधर देखिए, जुबान संभाल करके बात करना। अब वो मेरी पत्नी है, ठीक है ना, मेरी धर्म पत्नी है। आप क्या समझ लीजिए, भलाई इसी में है कि आप जुबान संभाल करके बात करिए। और अब रही बात घर में घुसने की, आप नहीं घुसने देंगे ना, तो ठीक है, कोई बात नहीं, मैं इनको लेके चला जाता हूँ। मैं वहाँ रहूंगा सिंगापुर में, ठीक है ना? वहाँ पे मैं आराम से हम दोनों रहेंगे और अपना गोवा जाएंगे हनीमून मनाने, ठीक है ना? आप परेशान मत होइए। थू है तोहरे नाव पर। हे झिनकनो बप्पा, तोहार हमरे ऊपर अधिकार है, लेकिन उनके ऊपर अधिकार नहीं ना, एका बताइ दियत ही। जबान संभार के बात करा, नहीं तो आज तोहार बुलबुली ना यहीं खींच के धइ दियब। का कहत है इस मोटकी, त हमार बुलबुली खींचबी? आने मनसेधू क नाई त हमका मरबी? तुअरी इतनी हिम्मत? आय रे, वाह रे जमाना वाह। कवन हमसे यस गलती होइ गई रे? का तोका ना पहिनायन ओढ़ायन, का ना खवायन पियायन, 50 साल के पूरे घर में तोहार मलिकाना है, जवन तू कहत यहाँ उहे करत ही, जय परक कहत यहाँ तय परक चलत ही, जहाँ कहत यहाँ हुआँ हगत ही, जहाँ कहत यहाँ हुआँ मूतत ही, जहाँ कहत यहाँ हुआँ जात ही। बतावा, दुनिया के नजर में मेहरी बसा होइ गयन, दुनिया के नजर में मेहरी गुलाम होइ गयन, काव काव नाई दुनिया समाज के झेले नाई, ताना बाना सब कुछ तोहरे जाति मोटको। और ऊपर से तू हमका कहत यहाँ कि जवन है तोहर बुलबुली उचार के धइ देबे, इहे तुहसे उम्मीद रही। जा मोटका जा, मारियो हमार तू नाक काट के धइ देहू, सारी इज्जतिया हमार माटी में मिलाए देहू, माटी में। तुहसे ई आशा नाय रही मोटकी, ई आशा नाय रही ते बुढ़ापी बेरा ई करबी, दूसर भतार तहरबी, तोहका दूसरे भतारे की जरूरत पड़ जाए। कौन हम्मा कमी रही आए रे? हम गोरहर नाय रहन, सुंदर नाय रहन, लंबा चौड़ा नाय रहन, काव नाय रहन? और ऐसे तो बियाह के ही से मुँह तो जैसे खसी के मुँह बाय, आए रे। वाह रे मोटकी वाह। हो तेरे दिल से, हो तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा। तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा। नसीबा भी क्या रंग लाया, कहाँ लाके हमको मिलाया। अपनी वफा के गुल ना खिल पाए, मिलके भी हम तुमसे मिल ना पाए। दर्द दिल हम कैसे सहें, दूर भी हम कैसे रहें। तेरा गम तेरे जाने के बाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा। ई तोहरे गाना गुनी से हम पिघले वाली नाही है, जौन तू छछंद करत हा हमरे आगे। हमरे आगे हाथ जोड़ के छछंद ना करा, ठीक है ना? जो तू हमका हमरे मन के खवाए पियाए होते, राखे होते, तब तो जौन है हम सोची, कहियो तोहरे मन में हमरे ताई प्यार उमड़ा? कहियो नाही उमड़ा। कहियो एक ठी गुलाब का फूल लाए के नाही झुठायु देहा कि लिया जौन है, कौनो दिन वैलेंटाइन डे मनाए लेहे होई, कौनो डे तू हमरे साथे नाही मनाया। रोज चौराहे बाजी, रोज जौन है तू दूसरे मेहरी के साथे जौन है हुआँ ऐसा बात चौराहे पे लड़ावत है, हम सब सुनी थी, सब, सब ई तोहार झूठा प्यार है, दिखावा है। और क्या मेरी धर्म पत्नी जी, पिघलना नहीं है, ठीक है ना? अपनी ही बातों पे अडिग रहना है, अडिग। शीशा हो या दिल, शीशा हो या दिल, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। लब तक आते आते हाथों से सागर छूट जाता है, छूट जाता है, छूट जाता है, छूट जाता है। अरे हमार बनवारी, तू हमका मोहात है, हमका मोहात है। आज बस हम तहार यह प्यार देखइया रहन, तू कहियो तहार प्यार उमड़ा ना है हमरे खातिर। यही के ताई ई सब हम नाटक रचे रहन, नाटक, और हम पूरे फुर के शादी वादी नाय किहे। बस हमारे वो जवन है इनके पुलिस भैया के हमार दोनों जने के मिली चाल रही ही। हम कहन चला कुछ कइ ली, जवन है हमार बनवारी के प्यार जवन है कुछ दूसरे ओरी खिंचत चला जात रहा ही, नाते हम ई कुल नौटंकी रचे रहन। अरे नाई झिनकनुआ क अम्मा, जा ना, तोहरे बिना हम रह न पाउब, एक्कौ पल हमार बीते ना झिनकनुआ क अम्मा। ई सब नौटंकी ना करा करा, नाई तो हमार हार्ट फेल होइ जाए, फेल। तो हम काव करब, काव करब? तोहरे बिना हम वहू न रह पाउब, सरगम चला जाब, वहू न रह पाउब, तोहरी ताई हमार जियरा छटपटावा करे। अरे नाई बनवारी, हम ऐसे ना करबे, अब ऐसे ना करब, कहियो ना करब। तू हमका छोड़ के कहूँ न जाया, कहूँ न जाया, दोनों जने मिलजुल के रहे खोए। अच्छा तो ठीक है मोटका जिज्जी, अब आपका काम हो गया, मैं चलूं? मैं जा रहा हूँ भाई, मुझे मेरी ड्यूटी करनी है। हाँ हाँ पुलिस भैया, जा जा, तू जा जा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो आज की कॉमेडी कैसी लगी, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताइएगा। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और ये वीडियो पूर्ण रूप से काल्पनिक था, ऐसा आप लोग कभी भी अपने परिवार या फैमिली के साथ मत करिएगा। तो बने रहिए हमारे चैनल पे और देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर जरूर करिएगा। और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। Okay, bye bye, take care.